तू हमरे भाई कैसे मारे है? बता, हम भाई आपस में दोनों जने चाही जौन करी। तू मारे कैसे हो? हमरे छोटुआ मारे कैसे? अरे, अरे। मारे कैसे? यो देख ल्या प्रधान, याद रखिए बड़े लाल का। आज क्या याद रखेगा? अपना अलगाई गया, इतना एमे राशन गल्ला निकलत है, सब रख लेत हैं का होगा, कोनिया आई के, कौनो पता नहीं लागत। हाँ, बताई थे आज। अबे हे छोटुआ, ई का करते बे? ज्यादा बोले ना, समझे कि नहीं? का ज्यादा बोलता है? तोहका देखात ना है ना, हेमा अरहर बोए यही कसर देता है। अरहर बोए यार, का कहती है, एक बांटा मा खे, समझे, पूरे में काहे बोया तू? का कहे? पूरे में काहे बोया तू, एक बांटा बीच में, समझे? ओ, हाँ। एका मतलब तू गांव घूम के पिचाल सीख के आई गया। खेत तो न बटे, बताई देता ही। जब तक रहब हम ही अकेल व्यापार। तू व्यापार के दिखाया, सब गोड़ी डरबे का, सब गोड़ी डरबे अधियौरे पर से। अरे कतो तब पिए हुए त नाई ने, इस तरह त कबो नाई बोलत रहे तै। हाँ, कबो नाई बोलत रहे, जब ताई नाई बोले तबे ताई लूट ले। अब लूट के दिखावा तू। का लूट ले, का लूट ले? लूट लेवे भाई, जितना हमन राशन निकलत रहन पूरा। मार निकलत रहन, बतावत हा, और हर कबो चार पेड़, कबो 10 पेड़ भाई, धान लगा जा साला, बोझो भी नाई निकरत, गेहूं जर से नाई हो। हमका ना गिनावा, समझे कि नहीं? देखत रहे, का देखित नहीं हम? कुछ ना देखत हा, तो है उहे खोमियावा मिला बा, उहे लाइक व्यापारा बताइ देत है तोका। सुना पहिले। हाँ। बटे एहू बटे, चाहे वहू बांट ले, समझा? इस तरह ना होई, जेकरे जौन हिस्सा में आए बा, बतावत है, ठीक है? हाँ, तो हमका का कहत ही, हुआँ बेकार बेकार खेत दे दिया का, कंकड़े, कंकड़े, यहाँ अपना नीक वाला बांट ले यार। वह कहावत यह है ना, दूसरे के टाठी के भात सबका नीके लागत है। मेहनत करे ना कहा खेते में। तोरे पास तो भातो नहीं है। का मतलब? अरे यार, बांट ना सकता है जौन। ना बांटब भाई, बतावा, एमा कम कम हम जौन है दसन टाली खाद लाग डाले, यूरिया डाले, यही तो जौन आटे खेती बनी आई। ओमा जौन है उसराह बांगर छोड़ दे, कौनो साल लगउबे बोउबे, कौनो साल न करबे। हाँ, तो हम कुछ ना करी ताए। ना करता यार, देखी तो हम ही घरे रही, विदेश में ना रही। का समझे यार तू अपने आप का? का समझे ही, समझे, बड़कवा समझे ही। ठीक है, हमार कहा माना, खेत बटे उटे ना, और एको बुक तो बुक लाइक हियाँ निकल ले। अबे प्यार से समझावत है, नहीं तो बहुत बुरा होए। का करबा तू? कौन, का बुरा करबा तू? बड़ा हो गया, जौन मन का तौन करबा तू। ना, तू छोट हो के हमका अंगिरियाबे? अंगिरियाबे? और का? और का कही? जा, अबे प्यार से समझावत है, चला, जा। हाँ, तू जा। कैसे धक्का देते है बे? छोट बड़े कोनो इज्जत है नहीं ने? ना है, अब ना है, जब ताई रहन तब रहन है। का कहे? जब रहन तब रहन है। चला ठीक है। हाँ। अब हम जानते हैं तू बदल गया, सबकी खान नाहीं ने। गाँव घूम ले 10 लौडेरी के साथे ना, जनता यही अलगा मिजाज रहे तो तू है। हमका ना सिखावा, जा तू अपन काम करा, समझे कि नाहीं? मेड़ हम बान्हत ही बस। मेड़ ना बने यार, अबे तक प्यार से समझावत ही। काहे ना बने? मान जा, काहे का? उहे सोचत हा बड़वार, छोटवार के मारब भाई, पूरा गाँव हमरे ही ऊपर थूके, कहे कि जौन फलाने अपने छोटका भाई के मारे नहीं। उ तो का कहती, वैसनो थूके, ये भी ना खा मारब फिर तोका ना, कि छोटका भाई बस मार खाए के आए हैं। चला ठीक है, इस तरह ना मन में रुका, प्रधान का लिया क्या होता है, तब तोहरे समझ में आए। हाँ, जा लिया ले, चाहे जेका, चाहे प्रधान, चाहे विधायक। का ताई छोटका, रुक जा, बताइ देत ही। का रुक जाई? अब देख ले प्रधान जी, हम इनका इतना समझाई, मानत नाहीं ना, बीचों बीच मेड़ बान्हत। बतावा, एक हफ्ता हो गया रहर बो, इतना बड़ा बड़ा पेड़ है, कचर जाता, नुकसान होता है कि नहीं? को काहे समझत ना है ना तू? हम कहते हैं, हमरो बांटे याद है, सब पूरा अपने रख लेते हैं। अरे तो बोई दे बा, जब खाली होए तब बांटा जात ना, तब मेड़ बांधा जात है। हम इनका पहिले से कहत रहे बांटे के, नाहीं बांटे ने, बोए देन का बात है, जाम गया तब कहत है, जाम गया पूरा होई गया तब बांटब। अब ये देखा प्रधान जी, इनका खुमियाव मिला है, हम मेहनत ना करे, बताओ ता ये हमरे क्या में आया? हुआँ केतना कंकड़ ही बाटे। अरे त कंकड़वा बीन के ओकर निकाल के खेत बनेला मस्त ना यार। बतावा त हुआँ भट्ठा रहन का होगा थी, अब हुआँ जाए हम खेत बनाए ली। अरे तो पहले बांट ला, मान ला बोए यहाँ अगली साल बांट ला, एक साल और रुका रहा, जैसे इतना देर रुका रहा। हाँ, ना बांटब। अब प्रधान जी देख ले, मन कहता है एका सारे खाओ में वहीं पीट पाड़ दे। का पीट देबे, का पीट देबे? हाँ, तो नवा उठाए, बताइ देता ही छोटकऊ। अरे हे, मार जिन करा, ये प्रधान कोनो इज्जत है कि ना है? तू सबे हाँ, कभी ना है, जैसा इनका देखा ये। अरे यार, हमका तो कभी ना बुलाया यार, तुम तो आपस में लड़े थी ना। ए, का समझे आप, हाँ? छोड़, छोड़, छोड़। ये रुक, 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 का बात है? छोड़, का समझत ना ना? ये प्रधान, ये का करता है तू, है? अरे यार, तो कथा बिना हमका बोलाया, तू दुनो लड़े बिना? बोलाए ही तोहका फैसला करे बिना, तू हमरे भाई कैसे मारे है? बतावा, हम भाई आपस में दोनों जने चाहे जौन करी, तू मारे कैसे हो? हमरे छोटुआ मारे कैसे? अरे, अरे। मारे कैसे? तू बतावत है। No, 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 no. मारे कैसे, हाँ? अरे यार, अरे हम प्रधान है, तू प्रधान के मारत है? प्रधान होबे तो लुआठे से प्रधान होबे, बतावत है। हियाँ जौन आटे दुई भाई बीचे में आए फैसला करावे, तू मारत है। तू हमका मारे है ना, बहुत बुरा हो, जान ल्या। अरे तो हम दुई भाई चाहे जौन करी, तू फैसला करा, फैसला करते, अब का बुरा होए, हैं? चला जा, नहीं तबे कमे मारे, हाथ गोड़ तोड़ दे मार मार। सुना है मोहन, हम दुई भाई बीच में चाहे जौन करे, समझा? चाहे जब एक हो जावे, चपावे तुहिन कुल। तो यार, का करे, हम कहिए लिया के रहा फैसला करे बिना? तो के ले होते अपन दुइ जने? के कही फैसला करता ना, मारे काहे तू? अरे तो यार, काहे सुनत ना रहे दुइ जने जान तो, का बिना आपस में लड़त रहे? अरे झगड़ा छोड़ावे के चाही, तू मारत है यार। छोड़ावत रहे, सुनत है को जने? हाँ, फिर तईस खतम हो जाए तो थकाई जाए तो खुदे छोड़ दीत। थकाई जाए तो रुका, बोलावत है ना। के का बोलावे? के? पुलिस बोलावत है तो लदवाई ना, लदवाई के भेजब पाए। काहे परेशान है तू? जा, जा, जा। हाँ। जा, तू कुछ ना कह पउब्या प्रधान। डलवाई दे 5 साल बिना तोका ना। अरे जा, तू 5 साल बिना का, एको साल बिना, अगले पंचवार्षिक तू देखा, चला। चला, जा। निकला, जा। जा। जात है, रुका रहा, मजा सिखावत है, तू हमका मारे है ना। मजा ना है भाई, तोका हम लाठी के स्वाद सिखाउब प्रधान, ये जान ल्या। मार ले, दुई जने है ना, हम अकेल पड़ता है ना। बतावा ले। रुका रहा, मैं तो बतावत है तनी। जा, जा। प्रधान का होत है? प्रधान माने कुछ ना है। जा। आया देख ले। बतावा ले, इनका बोला, ई फैसला करा बिना मारत है। ए छोटकऊ, अब मेर ना बान्हे, बता देता ही, हम जात ही। मैटर सॉल्व हो जाए तबे बान्हब। हाँ, ठीक है। हमका मारे है ना, तोका हम बतावत है, रुका साहब को बुलाई तो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? हेलो दरोगा साहब, हम झगरू प्रधान बोलते हैं। हाँ, हमका दुइ जने आज गाँव मारे न हमरन, वो गिराए गिराए मारे। हाँ, गरहन के फैसला करावे, दुइनो भाई हमन के मारे लागे न। हाँ, हाँ, ये चौबेपुर से। ठीक है साहब, तनिक जल्दी चलावे। No, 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 no. ठीक है। आवा साहब जल्दी। पता ना कब निमिया झरी, झर गया तो फुर्सत मिला झाखरौंचा मारे से। नहीं है साहब बड़े। ओए बड़े लाल। साहब नमस्ते। नमस्ते। ये बताओ प्रधान को क्यों मारे भाई? साहेब, प्रधान का जानता केथा बिना मारे है? बताओ। साहेब, ये हमरे भाई के मारे। पहले हाथ प्रधाने उठाए। क्यों भाई प्रधान? तो हमका फैसला करावे के लियाए गया साहब। हाँ। मान ला उ ना मानत, हम जने पटकी के पटका कह रहे हैं। हाँ। तो एक चट्ठा मार दिन तो का होइ गया? छुड़वावत रहे। अरे हम बोल रहे हैं काहे को मार दिए एक चट्ठा भाई? अरे वो नहीं मान रहे थे ना झगड़ा। हाँ, झगड़ा नहीं मान रहे थे, वो दोनों भाई भाई थे। अब कैसे करते, चाहे वो जो भी करते, लास्ट में हमारे पास आते। तो काहे बिना कौन होते हो मारने वाले? काहे बिना हमका फिर लिया गए, चल हमरे भाई के समझावा। हाँ, तो वैसे मुंह से समझा देते। मोहन से समझावत रहे, पटकी पटका कइलन तुझे, तो छोड़ावत रहे, तो एक झाप मारे। का बे, तुम्हारा भाई कहाँ है छोटा? साहेब, छोटे गा हैं बाजार। बाजार गए? हाँ साहेब, गलती ओमा प्रधान जी के साफे साफ ही है। हम कहते आपका बोलाई, जब फैसला कराओ, फैसला करावा, हाथे से फैसला कराओ, समझाए के फैसला कराओ, पर ये हाथे से फैसला कराओ। फैसला कराओ अपने ना बोला रहा, तू दुइनो भाई मारे बिना हमको वो बोला रहा तू। ओए प्रधान। अब साहेब आपे बतावें, हम दुइ भाई आपस में लड़त ही। हाँ। आए, अब गुस्सा तो मतलब छोटे के बड़े के ऊपर लाग गया, बड़े के छोटे के ऊपर लाग गया है। हाँ, हाँ। तो उहे जौन आटे अब सारी गुस्सा इनके ऊपर उतरिए, एक हाथ मार दे। हम कही साहेब, देखा भाई भाई होत है, अब भाई के हमरे सामने भाई के मरबे, हमरे हमसे देख जाए? नहीं देखा जाएगा भाई। हाँ साहेब, ये गलती प्रधान जी करेन बस। हाँ, तो एक गलती तुम्हारी भी है। कौन साहेब? अब ये बताइए, मान लीजिए एक हाथ मारे थे। हाँ, हाँ। ठीक। इसमें हमका घर्राए घर्राए मारे पूरा खेत। अरे बोलने तो दोगे यार। तुम भी एक हाथ मार देते, क्यों घिर्रा के मारे भाई? अब साहेब देख लें आप, अगर लड़ाई झगड़ा होत तो फिर ई ना देखत, गुस्सा गुस्सा में बंदूक निकर जात है। रखे हो क्या बे? हाँ? रखे हो क्या बंदूक? अरे नाहीं साहेब, हमारे कहे के मतलब है कि बहुत जगह ऐसा केस आवत रहती, देखित कि जौन तुरंत लाके ऐसे सटाई देते। नहीं, नहीं, बताना। अरे नाहीं साहेब, अंदर कर देंगे ना, निकलना भूल जाओगे। गलत काम ना करी साहब। साहब रखे हुई हैं, काहे से चोरी करत ही ना बहुत। का बे चोरी करता है? हाँ साहेब, इनहीं खान। गाँव में 10 ठी शौचालय आए रहन, खाई गए। गाँव में जौन आटे, बताओ, रसीला भौजी कॉलोनी आ रही, मंथरा काकी का आ रही, सब के आ रही ते लील लइ गए। इनसे बड़ा चोर गाँव के हाँ, दीन ना है ना, अरे आँखी में चश्मा लग गया, जाके ओका देख के आओ पहले। ए प्रधान, देखिए, तुम्हारे खिलाफ जो है कंप्लेन बहुत ज्यादा पड़ रही है। तुम दे रहे हो पब्लिक के खिलाफ, लेकिन पब्लिक तुम्हारे खिलाफ दे रही है। साहब, अच्छा ही बताओ आप। बताइए। ए, हम कहूँगा लिया रे गोतन। हाँ। हम काहे भी नहीं हुआ जानता, बोलित काहे भी नहीं हुआ जाइत, काहे भी नहीं हमका मारते। जाना ही नहीं चाहिए था। और तो और साहेब, प्रधान होइ गया तो एके मतलब ना है ना कि रंगबाजी करिए। बतावा जौन आटे, दूसरे घरे पहुँच के कहिए जौन है, ई काम ना करबे तो दौड़ाए के मारब। बताओ, अब प्रजा ही हम सब जौन आटे, जान ले एक प्रकार के राजा हैं गाँव के। क्यों भाई? राजा के मारे हैं तो इनका सजा हो क्या है? प्रधान के मारे हैं। देखिए, सजा ऐसे नहीं होती है, ठीक है? कोई प्रूफ है, कोई गवाह है तुम्हारे पास? ये देखत ना साहब यार। ये तो हम साहब, कानूनो कहत है कि जौन आटे अगर दुइ हाथ मार खाता, ती एक हाथ मारबे। ए, फालतू की जबान नहीं, तड़ाक से मारेंगे अभी साला। मान ला हम प्रधान रहे, गाँव लिया के रहे समझावे, एक झाप मार के ओको समझाए दी, दूसरे सुधर जाते हैं। ऊपर से तू हमें तू मारे लगा दुनो भाई। चलो ठीक है, गलती मान लो, बस रफा दफा करो, नहीं तो फालतू लंबे चले जाओगे भाई, FIR कर दिए तुम्हारे। साहब, एक के शर्त पे मारब, मानब। क्या शर्त? इनका एक हाथ मार के तब सॉरी बोलब। सॉरी है, हम ना गलती माफ करब। हमरे गोड़े पे निकुरा रगड़िए तो हम मानब, ना हम अबे और आगे तक जाब। कहाँ तक जाओगे? चाहे जहाँ जाओगे, जांच के लिए हमारे ही पास आएगा। हाँ, तो ठीक है। ठीक है। आप जी ने एक्शन ले, हम आगे जाब। ठीक है, ठीक है, जाइए, आप आगे जाइए, एक काम कीजिए। जाए दे साहब, अबकी आगे जाए के पीछे अबकी ये सदस्यो न जीती है प्रधानी से। नहीं, नहीं। तोहरे नोटो हम जीते रहे ना, तो ऐसे बताओ था। चलिए ठीक है, अकड़ है तुम्हारे पास ना। देख ला प्रधान जी। अकड़ है तो साहब, तू लिया के चला ना इनका। हाँ, तो कोई अपनी नाक तुम्हारे पैर पे नहीं रगड़ेगा। तुम्हारा पैर पैर है, सोना नहीं, ठीक है? हाँ, तो इनका बताए दे साहब। वही फैसला ना। वैसे कैसे लेके चले थे? मारे हम, कहाँ में इनके कहाँ मारे दिखावा? हाँ, तुम्हारे कहाँ लगा, तुम ही बताओ। हमरे लगा बा बिल्कुल, देख ले यार, लाल बा यार। अच्छा, अच्छा, लाल हुआ है। साहब, 5 मिनट का मौका दे भाई, हमहू दिखा दी, हमरे लाग है। अच्छा। वो दुई जने, दुई भाई मिल के मारे, हाँ। अकेले तो मारे नहीं पाते नहीं पहले नंबर। चलिए ठीक है, एक काम कीजिए। हाँ साहब। देख लीजिए, प्रधान का मैटर है, थोड़ा गलती फलती मान लीजिए, काम खत्म। हाँ। चला ठीक है साहब, हाँ। जैसे का प्रधान जी गलती हुई है, सॉरी। बस। ई कौन सॉरी है? तो क्या करें? अरे सिर झुका के जानतो, तनी इज्जत से मांगे ना। थोड़ा इज्जत से मांगे। अरे झुकउब्या? अबे यार, उनका सिर नहीं, अपना सिर झुका के। अच्छा प्रधान, सॉरी। हाँ, चला ठीक है। बस ठीक है, जाइए। और यह देख लिया प्रधान, याद रखिए बड़े लाल का। आई क्या याद रखेगा? अरे साहब, वो बात ना है, दूसर बात यह है। अगर ये हमरे दुआरे वोट मांगे आई गए, वो तुम्हारा मैटर है। अगर न अपने गोड़े में नुकुरा रगड़वा ली, तो यही जान ले अपने बाप के बेटवा ना है। आए आपकी प्रधानी में। दिखाओ। जरूरत न पड़े हमका, दो वोट, चार वोट जौन आए। हमें लग रहा है तुम्हारी प्रधानी अब की बार गई, गई। ऐसे रंगबाजी करोगे तो कौन यार तुम्हें वोट देगा?